जूता उतार। जूता? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, 15,000 का जूता है। अरे उतार दो यार। ले यार। पता नहीं यार, 1 घंटा वो का करते हैं, चला देखी, देखी, बारात 7 बज गई, वो पता नहीं का करते हैं ना भाई। सारे कह रहे गाड़ी पोंछ के दिए यार। चला भाई, चला, चला। कहाँ चले? हमारे भाई शादी में चलबे का? तोर भाई शादी में? और का? ना, तोर भाई शादी में जाबे हम। तब चल, तैयार ना, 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 तोर भाई शादी में जाबे हम। हाँ, तब कहाँ जाता है? अब व्हाट्सएप पे तो जब का दिया, नेवता दिया, ऑनलाइन नेवता दिया, जे दुआरे दुआरे हाथे माय कार्ड दिए, ओकरे खिया जाबे कि जे हमका व्हाट्सएप पे करे, ओकरे खिया जाबे? जा भी, गलती हुई, चला, अब जा तू। गलती होई गई? चला ना अब। अब भाई, मतलब, मैंने दिन का रहे, एक आखर बोला है, तब तो सड़ुआइन लेके हुआँ या कोने वहाँ कोने जात रहे, एको आखर बोला है हमका? अब जा। भैया बराते चले का है? अब जान दा यार, काम धाम रहा, उतना पहचान गाँव है, होई नहीं। ना, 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 हम उनके खिए जाबे, हमका उन दिहे रहे नेवता दुआरे आए के, और हाथ से जो बिनती जोड़े, कहीं भैया रहाई का है, खाई का है, चले का है बराते। तब ना जाबे। समझा? हाँ? ना जाबे। ना, तोहरे का हम का करे, जो बतावत है। चलो तो हमका गाँव तक छोड़ दे, मैं नहीं चला जाबे। ना, ना, काहे छोड़ दी तोका यार? तोका छोड़ दे हियाँ? अगो तक लिया चला ना, अगो तक। हाँ? अगो तक लिया चला। लिया चला। कि चाहे रुका, पहिले बैठाई देबा हमका यार। हाँ। उधर। अरे चला ना, लड़की पट गई तो हाँ। का हुई? भावन हाँ। नहीं। जान दूध पटाई का एक तो नहीं, भावन में नहीं। ना देही, देही। जा साथ तो कर हम ना जाबे, यही बरे हम। बैठ जा बार धक जैसे पहिले से। चला। चालू करा। रुक जे रे। तेल ही नहीं बा। अच्छा, ससुररिया गड़िया है यार, पहली बार चलावत है, कैसे चालू होए? पता नहीं चालू है? ना लोग। पी पी करो दे रे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। कसम से ससुरारी गाड़ी दिया हमार ससुर ना नंबर 1 का है। चलावा। चालू। छोड़ दिए रे। अच्छा, गेयर ना लगा है ना रे, आगे लागत है करके। हाँ। चला। बराते। के कम जाबे, इनके भैया कम चलबा, कौन के कम चलबा? हाँ, हम इनके कम ना जाब भाई। इन यार ऑनलाइन दिए रहन नेवता, अब व्हाट्सएप पे दिए रहन हैं। अरे तो उसी का नेवता से मतलब हाँ, तब? नहीं। चला यार, बहुत दिन बाद बारात मिली पे, पार्टी साल्टी होए, ठीक है? ना, नहीं यार, इनसे गलत करत हैं यार। काहे? हल्दी दिन इन सड़ुआइन साथे नाचत रहे, हमका नहीं बोलाए रहन हैं। अभी गलत है। ना चला, बराती के मजा और कुछ रहे ना। ये आवा। वहाँ जुगाड़ में चला हुआ। चला, चला। इनके कम कैंसिल। चला, ठीक। चला, ठीक है? चला। चला। तैयार, तैयार है ना? एकदम। जमत है यार। अच्छा लगा ना? हाँ। माल पटे? हाँ, हाँ। गलत काम करता तू। का? हाँ, चला, चला, चला। चला जल्दी से। ए, कुकुरिया, ए, हट जरा, हट, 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 आराम से, आराम से। ये बताओ, कौन सी कलर की गाड़ी थी आपकी? देखिए साहब, हाँ। गाड़ी है काली हाँ। और लाल पट्टी की है, ठीक है? जी, जी। गाड़ी नाम पल्सर है, ठीक है? अच्छा। और बाकी ये देख रहा हूँ, देखा है, ये 2025 की गाड़ी निकली है, हाँ। ठीक? हाँ। पहला महीना का, ठीक है? हाँ जी। हाँ, उसकी जांच करिए। किस्त उस्त इतना बाउंस हो रहा है कि एक आध किस्त जमा हुआ था कि नहीं? अरे सर, किस्त कहाँ जमा किया, वो तो फाइनेंस का चला गया, किस्त भी नहीं दिया मेरे को भी। वो वाली गाड़ी है क्या? देखो। चला यार, ना देर होता है। रुक, बंद। ए, तोरे से हम जात हई। रुक, रुक, मेरे भैया के साथ। रुक, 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 रुक। अरे, ये बतावा। का साहब? दहेज की गाड़ी लेके घूमत है। साहब, इधर आवा। अच्छा साहब, का क्या? देखा, ये गाड़ी है, देखा। साहेब, काली गाड़ी बा, लाल पट्टी। साहब, इधर, चेसिस नंबर, चेसिस नंबर मिलावा। ए साहेब, का रो, क्या हम कहो? दहेज में गाड़ी मिली बा। ए, देखो साहब, देख, इधर देखो। हाँ, ठीक है। ये ठीक है? हाँ, हाँ। काहे रोके हो? बताओ, काहे रोके? दहेज में गाड़ी मिली है ना? यार, हमका बराते जाए का यार? अरे, समझाओ यार, ये बताओ, गाड़ी कहाँ पे है? कहाँ पे? है ना? हाँ, हाँ, हमार ससुर दिए रहन दहेज में। अरे, ससुर दिए, पहले सुनो पहले। पहले बात कर पहले। हाँ? बात करिए। और सबसे पहले पूछो तो। हाँ, हाँ। रुका, अपने ससुर पूछे थे ना यार। अरे, पूछो, पूछो, लेते टाइम। एकदम हमका नई गाड़ी दे, काहे न दमाद जी, हम तोका बढ़िया गाड़ी दे, पल्सर, अपने लगा, लगा, फोन लगा पहले। ये किस्तिया का था बाबू, तो ये का है, का था क्या? हेलो। हाँ, दामाद जी। अरे ससुर जी। हाँ। अरे गड़िया, केथा दिया, फाइनेंस है कि एकदम फ्रेश माल है? अरे गाड़ी की बात है ना, हम गाड़ी दे है, किस्त पे गाड़ी पे। हाँ? बात है, हम गाड़ी दे दे। हाँ? अब किस्त अपन समझा, तू भरा अपन। अरे ससुर जी, आप का कह रहे हैं? हाँ, वो गाड़ी बात है ना, किस्त थोड़ी के बात है रे। हम दे दे अपन किस्त भरे अब तू। अरे तोहार बिटियो का किस्तिया उस्तिया तो नाहीं बाटे? ना, वो किस्त है, 9 महीने देखम, 9 महीने बाद कुछ ना तोरे पास तो हो जाए तो सही लगे। हाँ? हाँ, जिंदगिया हमारे मतलब मेहररुओ किस्त पे, गाड़ियों किस्त पे। चाहे जो मन समझा। अरे साहब, हो गया, हो गया, रख, रख, फोन, फोन रख। साहब। चल, गाड़ी शादी चल। शादी में क्यों मांग लेते हो? हाँ? अरे साहब का हम जानते हैं, हमार ससुर किस्त पे देई, हम तो कहे रहे गाड़ी हमका चाहे। साहेब, साहेब नहीं, साहेब से नीचे उतर पहले गाड़ी। पहले, इसका पहले गाड़ी नीचे उतर। गाड़ी चलान मार दे। चल इधर आगे, आगे। चलान काट दे। चलान, चलान पहले काट। चलान काट दे। हाँ, चलान का करे? ए, बढ़िया नाम बता, ए। पकड़। ए, नाम बता, नाम, नाम। ए, का हो साहब? अरे, जवन की कुछ भराई जाए, यही भर लेबै ना हम लोग, खर्चा पानी आ जाए। तो हम अपना पैसा खरीदे अरे, साहब। अरे, अपने पैसा खरीदे हैं। बुढ़ऊ जाए कह दे, पूरे नंगा कह दे। ऐसन बियाह लुआठे जाए सारे ससुराल। इतना दिन जो चलाए वही सब भरपाई दो। अरे, इसे निकाल यार। दो, इतना ले ला, ला, ले यार। चलो साहब। जूता उतार। जूता? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, 15,000 का जूता है। अरे, उतार दो यार। ले यार। इतना दिन बहुत चला चुके हो। मोचे कंपनी का जूता रहा नहीं। पैंट उतार, पैंट। चड्डे नहीं पहने। अरे दे साले को। ऐसा करो, जान दो। शर्ट उतार, शर्ट। हाँ, साहब, शर्ट उतारा। माल जान दो, लेकिन आज बात इतना मिल गया ना हम लोग का, मतलब, हाँ। चल, गाड़ी ले, चल, चला। चलो साहब। निकल, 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 निकल यहाँ से, चल। अब, निकल, निकल। अब बियाह ना होए। बैठ। निकल जाओ। स्टार्ट करो। स्टार्ट ही नहीं होत है। अरे, होए, स्टार्ट हो। होई गई, चलिए, हाँ। आजकल ऐसे